हाँ, हमरे दुइ ठे पतोई हैं, सोने क हइन, सोने के। सोने क काउ कही, यहाँ तक कि हीरा क हइन जान ला। इतनी संस्कारी, इतनी सुंदर हइन हैं। अब हाँ, एक आखर बोलाई, दौड़ते अइहीं हमार पतोई। एक बाटिन हो भजन क पतोई। अरे, दुनू कटो जुझ लड़ाई, ऊ लड़ाई लड़त हिन। अरे, पतोई हैं पतोहा, भगवान करइ अइसन पतोई न केहू के मिले। अब हाँ, एक आखर अपने हम पतोहिन के बोलाई, गिरत परत भाग के आई हमरे लगे। ए छोटकी दुलहिन। काय माई? अरे इहाँ आवा त। का हो? तई रनिया आवा, हमार गोड़ दबावा त। बहुत गोड़ पिराता। ए बड़की दुलहिन। हाँ। अरे रनिया आवा। ए माई। हाँ। ला घर में चाय बा, पी ला। हाँ। इहे बतिया कहवइया रहे, तू पहिले ही हमें लेके आई गयू ना। हाँ रनिया, बहुत निक बाटू तू। ऐसे भगवान करें सबके पतोह होई रनिया। हे अम्मा, तोहार होई गइन का सब करे होइहैं? अरे हम बहुत निक चढ़ाई किहे रहे, हम तोहे सब पाई गए रनिया, ऐसन ऐसन। सब एक्के तारे ना होत अम्मा। तऊ बहिनी, तऊ सही कहू दुलहिन। निक करम करे रहू तबे तोहे निक निक पतोह मिली हैं, और बाकी नियर थोड़ी ना। हाँ बहिनी, हाँ, हमार चढ़ाई बहुत निक रही है, तोहे सब पाई गए। का हो अम्मा, कुछ खाए वाए के मन कहे तो कह देवा करा, हमनी बनाए देवा करा। अरे रनिया, हमार मन त जवन कहा तवन तोसे सबसे कह देइत है, तुरंतै तू सब तैयार करत हो। आज हमार एक मन कहत और, जा तू आलू कचौड़ी बनइने तू सेवई। ठीक बा अम्मा, तुरंतै बनावे के। हाँ, हाँ। चला हो। दुनू चला दीदी, चला। जा बहनी, जा, हला गिलास ले जा, पीबे। तू हम आटा सान ले, लप दे बन जाओ कचौड़ी। ठीक है, चला। सेवई। हे अम्मा। हाँ बहनी, जा, ठीक है, बना ले। जा रनिया, जा। भगवान करे ऐसे पतोह सबके मिले। हमार चली, हम दूसर कुछ कई लेई। हाँ, गोर को रोए नाई देई। हमार पतोह सोने क हइन बहिनी। बात ना, जब घर में कुछ न रहे तबही आके पहुँचत है। चली मांग ले ये नहीं घरा, मांग के ले जाई बनाई के ऐसे इज्जत रहा। आई केहू बा हो? दुलहिन बहिन लड़के से आन। हाँ दीदी। तई बहरे आवा बहिनी ते। आवा, बहुत दिन तोहरे घरे आवत है। का है दीदी, कहा? बैठे, तू जटाऊ बहू हऊ का? हाँ। अच्छा। बहिनी, हम आए रहे खी काम से। बतावा। हमरे खी रिश्तेदार आई हैं। हाँ। सब्जी कौनो नाई रही। तब हम कहे दाल नाई है, चोटकारे, खटाई उटाई नाई, छौके है। और भात नाई है, रोटी पोए है। हम कहे चली तोहरे किहाँ से बड़ बड़कवा हाथ गा टमाटर उमाटर रहते ही होए। हाँ, तनके दू टमाटर नाई चटनी बनाई देबे। अच्छा, रुका दीदी, अब्बे हम टमाटर लेके आवत है। जा लेके आ बहिनी, दन नहीं आओ। ठीक है, आवत है। हे दीदी, का ला बहिनी? टमाटर वाला। बहिनी, भगवान करें तोहरे जोड़वे बेटवा होई। बैठा। कहा। हम कहत रहे न। हाँ। तोहरे दुनू जने कमात हैं कि तोहरे ओनही कमात हैं? नाही, वो खाली एक जने कमात हैं। के कमात, तोहरे आदमियो? हाँ, ओनही मोटकू कमात हैं खाली। अच्छा, बड़ी रुपये कमात हैं का? अब कमइहैं ना त घर कैसे चले? बहिनी, कुल रुपयवा कमात हैं त केहू घरा ओरा बनवाए बा? एनही बनवाए हैं, और के बनवाए? वो तो नल्ला है न एकदम। बिहान के तोहरे लड़किया बच्चा होइहैं, सारी रुपया ही घरे दुआरे में, खेते बारे में कुल खर्च कइने आवत हैं, तब अपने दिन रात के सोचत हात गा कि खाली घरे में कुल खर्च करत हा? नाही दीदी, हमरे साथ ई तो सोचबे नाई के है। वो नल्लवन की नाई घूमिहैं, ये कमइहैं, कई दिन घर चले ऐसे। बिहान के न बहिनी कहत है, डरे लागत है, का जरूरत हमरे? बिहान के माथे प हाथ धइ के रोवत जाबा दुनू परानी, तब का सोचबा, का कहे रहिन पड़ोसिन हमरे। सहिए कहत हऊ, रोवे के तो परबे करे। अगर अरे वो ऐसे बतावा, एमे पचासन लाख रुपया लाग होए लगभग। लाग तो बटबे की है दीदी। पूरा पैसा खर्च कइने आवत गा, नाई धरे होता 50 लाख के, कबो 100 लाख होइ जात है। कुछ दिन रात के तोहरे सबके होत है। बतावा, इतना पैसा तू सब कुल खर्च कइने आवत है, ओनहू से कहत हेर ढूंढ के जहाँ मन कहे तहाँ से दे, अधवा देने, बिहान त बटाए लेही आधा। सही कहत हऊ। बहिनी, हमार अकाज होता, तोहरे फायदा भी ने बतावत है, और हम जाए, हमार नात बात बैठे हैं। जा, जा, रुका, हब्बे बताई थे। तनिके कमाई सजा बजा करा, लागे कि जेठनिया के एनहु पैसा वैसा नाई बे, एतना जिन पैसा कौड़ी देवा करा। और देखी तोहई बाहरे लुपुर लुपुर कामो धंधा करत हो, वो कुछ करती नाई, मरीज ओरीज हिन का के थौ के? नाही, करे नाई चाहती नो। पागल हौ का, तोहर जांगर पिरात जाता, बिहान बेटवा पतोह होइहैं, लाते मार खेद देही, अपन जांगर बचाए रहा करा। इतना नाई काम धंधा कइ जात, और पैसा तो एक्कौ जिन आपन खर्च करत। हमनी के बिना कहत है दुलहिन, तोहें खराब न लागे। हाँ, सही कहत हऊ दीदी, आज के जमाना बहुत खराब चलत है। 1 रुपया ना ढेर कमात हन तो 1 लाख दे दे होते। तू सब पचासन हजार घरे में बतावत है लगाए देहे। सही कहत है। का उनके 1 लाख ना आवे, सज बज के घूमत है, गेहूं पनिया बलाई बलाई बेचत होइहैं, कुछ तेहार ओहार अतराइन लेत होइहैं। वो तो करते ही होइहैं। दुलहिन, हम जात है, अपने जिंदगी के बारे में सोचू। ठीक बा, जा। हमार बात तोहरे याद आए, जब धोखा खात जाबा तब। पड़ोसन त हैं, लेकिन राय हमका बहुत बढ़िया दिहिन। एक कमाए चलें, अपने जिंदगी के सोचबे न करें, और वो नल्ला होई घूमे। इनका हम अब्बे अलगाई थे। एको रुपये दे न ले के अलगे हो जाएंगे, तब समझ में आए, हाँ, पैसे कैसे आवत है। बड़की आई। ओ मलकिनिया! मलकिनिया रे! का हुआ है? एक लोटा पानी लेके आवता। पानी नहीं कहता तो चार चुली का आग देइत हम। कैसा तो ऐसे बोलता है रे, चार चुली का आग देबे? ऐसे बोल जात है? और कैसे बोल जात है? अब पानी मांगा देते हमें, कहते चार चुली का आग दे, ई का बोलत है तैं? पानी दाना ना, बस एक ही बात कहा बब। का कहा थे बताओ? अलगे हो अपने भाई से। अरे, ई तोरे दिमाग कहाँ से आई है? अब कथा में तो अलगे हो का थे? हमार बड़का भैया जवन हो, हमार जियाए खियाए के इतना ही बड़ा गोदी में लेके सियान करन, आज कमाए धमाए कमाए ये लायक बनाए, आज हम कमाए धमाए घर दुआर बनवाए दे, तो एकर का मतलब हो? तलगजी करबे घर में? तू कमाओ, उड़ावे, निठल्ला होए घूमे। कुछ ना है निठल्ला है लो। इतना ही बड़ा हम गए, तबे समझ जिया खिया के सियान कइ देहन। आज ना अलगाबा ना, ना अलगाबा। नहीं। ना अलगाबा। नहीं। अलगाबे इसके अलगाए के नाय। का करबे तैं? चाहे जवन होए, लेकिन ना अलगाबा। हम ना अलगाब। ना अलगाबा? नहीं। अलगाबा का? ना अलगाबा? नहीं, ना अलगाब। जवन नाय देखे हा, अब उहई करबई। का करबे? अब देखबा का करबई। चल। ना अलगाबा ना, अब नहीं, ना देखबा अलगाब। मोटकू नदी गाड़ू। ना अलगाब। देखबा अब भाई का होत है। जो जौन करे के कर, हमें धमकी जिन दे। इसे धमकी बहुत देखे है। सोचबा हमरो मेहरारू परी रही है। कुछ ना। अरे परी। अलगाए के नाय। अरे परी होते तो ऐसे करबे नहीं करते तैं। ऐसे ना करता, ऐसे पैसे देते तहार भैया उड़ौते न। बड़ा हन, उनका कुछ जिम्मेदार होए चाही। अरे बड़ा है, हमें जिया खिया कितना सियान कइ देहन, आज 2 पैसा अगर हमको तो खर्चे कर लिया तो का हो गया? अच्छा तनिका शांत रहो, हमें ई बात बताओ, तोहरे आज कहाँ दिमाग में अलगाए वाला बात आई है? पहले ये बताओ, अलगाबा कि नहीं अलगाबा? हम जो पूछे थे ओके जवाब दे, कहाँ से तोरे दिमाग में का आई बात अलगाए वाला? तो सुना, तू कमाई कमाई घर बनवाया, हाँ, तो का बे? कुल किहा, हाँ। और ओन नल्ला होए घूमत हन, तहार कमाई उड़ावत हन। हाँ, बताओ और आगे। घरे में 1 रुपये देत ना है, ना तोहरे बैंक बैलेंस बा, तोहरे खाली भाई बा, महतारी बा, भौजाई बा। तो का भे, बताओ और आगे। तोहे अपन लड़किया बच्चा मेहरारू केहू देखात नाई बाटे। बाटे तो सामने ने, और बाटे। सामने बाटे, भियान के अलगे कई देहन, बैंक बैलेंस रहत है कुछ? मनई अपने लड़के बच्चे बिदे, मेहरारू बिदे बचाए के धरे रहत है। अच्छा। अच्छे। अच्छा, ये बताओ, अलगाने के बाद तक जानते का होत है? का होत है? घरे के विनाश होत है। जवन तू नाय चाहत हा, उहे विनाश हम चाहत है, अब उहे होए। वो तो घरे के विनाश चाहत है। हाँ, होए मतलब विनाश। एकदम तैनार रहे चाहत है। नाय रहे चाहत है। न नून लिए हैं, न तेल लिए हैं, कुछ न लिए इतना हम जाने हो तो शादी जिन करे होई। अरे के कहे रहा हम दौड़ी दौड़ी यार एक हमसे बियाह करा? हम इतना जानते रहे कि तै में तुरंते घरे में अलगौजी कराई देबे, अलगौजी फान लेबे तै। अरे मोटकू, हम दौड़ी दौड़ी ना आए रहे तोहरे घरा, तू गा रहा। अच्छा, जो अपन काम कर, फालतू हमार दिमाग एकदम डिस्टर्ब हो गया, मूड फाटे लगा। आज अलगौजी होए के रहे। नहीं ना होए। होए अब्बे, तू अब्बे करबा, ना, अब्बे। ना, फालतू ना हमसे हट जो, एकदम मूड खराब हमार होता है। अरे, तो बस एक ना जहर पियाई दे भाई। भाई, क्यों रे? लागत बाटे का हम कोनो मेहरारू मत क्या था? कोनो मेहरारू के चढ़ाई है। तबे आज ऐसा नाटक करे। छोटको, ए छोटको, अरे सुनत हो ना हो? आवा चला खेतवा में पियजिया लगाए लही, काट भयल। का हव? हे बहिनी, आवा चला चल खेतवा में पियजिया लगाए लही। प्याज उआज न लागे, खेतो ताजे अलगाए। ई का कहा थी छोटकी? ई का हो गल तोरे? चला चल खेतवा में आवा चला। खेतवा में जिन जा। अब ई का कहत हो तू? तोहरे समझ में ना आवत, तू का कहत ना, हमरे समझ में ना आवत। अब जोन ना होए के रहा, उहे होए। का होई? तू माई बना बनान पावत हू, खात हू, जोन नाय तोने दबकाए लइक धई लेत हू। ई का कहत हो तू? ई बनल बा तोहरे बदे ना बना बा, तू ना रहत हो एमे, ऐसे काहे कहत हो? बना बा त हमरे कुल लाग बाटे, तहार नाय लगबे, एको रुपया लगाए हऊ? काहे ना लगाई? तोहरे लगाए त हमनो तो कुछ लगइले ही है। ई का कहा थी छोटकी, ई सब ना कहल जाला। चल। आज ही अलगे हो भावना। अरे, ऐसे ना कहल जात है। अरे हटा। ऐसे कहबू, गाँव घर का कही? तब ना सोचे रहू गाँव घर का कही, छोटकी अकेले करत बा कुल। अरे तो हमहू करबे करीला ना, तू घरे में करू तो हम खेते में करीला। आवा चला, चला, आवा। अब रहाई दू करे के, जा। ऐसे बिगड़ जाबू तू। हाँ, तू तो मिलाई जुलाई के रहबे करबू, तोहे लेक बना। का हो गल बहिनी, इतनी निक के रही, तोरे का होई गल? जा। का हो गल सोना तोरे? हटा, आज से हमसे तोसे मतलब ना है ना, अपन चूल्हा बर्तन सब कुछ अलगे कइलू, ठीक? ये काहे कहा थी? पागल है का? पगला गल है एकदम। तू करिए नागिन अस कुछ ज्यादा बोलत हू, ठीक? जा, अलगे अलगे रहबू अब। हे भगवान, आज ही अलगावई। ई छोटकी के का हो गल? कुछ समझे में हमरे ना आवत। ऐसन त ना कबो कहत रही, अलगे हो जा। ई त इतना प्यार से बोलत बतियावत रही, हमें अपन बड़ बहिन मानत रही, अपने करेजे के बात कहत रही। आज एकरे का होई गल? एकदम ही उखड़ी उखड़ी काहे बा, जैसे लागे कौनो बिच्छी मार देले, ओकरे लहर चढ़ी बा। हे भगवान, पता नहीं का हो गल एकरे, समझ में ना आवत है। पर बप्पा गोरू खड़ा हन, कौनो कोयरा नाहीं आवत। कहे हे अम्मा। का दुलहिन? आज छोटकी के का होई गल बा, पूरा उखड़ल उखड़ल बोलत हव। काहे? पता नहीं का कहत बा कि अलगौझी कैला नगिनुओ, ऐसे हमें कहियो ना कहत रही, आज पता नहीं का ओकरे होई गल बा। का दुलहिन, तू तो ना कुछ कहू का? नाही अम्मा, हम तो सबेरे से आज कुछ ओके कहबन करी, यह बस कहे है कि आओ बहिनी चचन ये पियजिया लगाए लें खेतवा में, बस। और एकरे सिवा हम रामो सत नाई बोले कुछ। अरे बाप रे बाप। अउ आज ऐसन ऐसन बात कहत बा, जैसे लगे कि भड़की बा, कीड़ा काट लेले बा ओके, ऐसन ओकरे लहर आवत बा। हाँ। हाँ। तब का करी, जाई पूछी ओसे? जा तू पूछ, हम तो पूछब तब औरो गरमाई जाई। का जन तू पूछा, का जन तू पूछा, तो कुछ बतावे, कोनो दिक्कत परेशानी ओके होक है। सही कहत हौ। अलगौझी, अलगौझी कहत रही। हम तो कभी सोचे ना रहे सपना में कि हमन दुनो देवरान जेठान में अलगौझी होई। आय, पार्वती नियर सास पाए हई जा, सेवा सभकन करी जा दुनो जाने। बाकी एकरे पता नहीं का होई गल बा, एकर मन कैसन बिगड़ा बा, अब तू ही बता, तू पूछबू तो ही बताई। हाँ, हाँ, तब तो ना कुछ कहे हौ ना? नहीं अम्मा, हम रामो सत कुछ हम बोले ना है। अच्छा, अच्छा, ठीक है, जब तू कुछ ना कहे सुने हौ, तो हम जात है ओका समझाई में ना, का रिसियान बा। ठीक बा, जाता हूँ, कह दा, अब हमार त मन ना, अब जाते हम खेते में। हाँ, हाँ। हमार मन बे न करी, उ तोहर माने फुत माने। चला ठीक है, जात है तब हम। हाँ, जा तू, हम जाते खेते में। हाँ। दद्दी गाड़ू केस ना अलगइहैं, अलगइहैं केस अलगाए के नाय। डारी डारी चलथन, पाती पाती में चले। छोटकी, कैसन ते बहुत आज बरबरात है रे? का हुआ है? कुछ ना है। हाँ, का लेके ई कहत है, का इतना बोलत है तै? कैसन? आज उनका अलगाए के बाटे। कैसन? कथा भी ना? का हमरे से कमाई कमाई देबो, यो खइहैं, दुई अखी काहे करत हूँ? कहि दो नहु कमाई। नल्ला होई घूमत हन गली गली, हम ऐसे कमाई। चुप मार, चुप मार। पहिले त उहै कमात धमात रहा है, आज ओ कमाई ले आ गेन है। उहै कमाई के जिया खिया के इतना बड़ा के हेबे। काहे त इतना तनकत बाटी है, काहे इतना बिगड़त है? इही बिदे कमात रहन कि इनका हम कमाई सिखाए देबे, कुल सिखाए देबे, त हम नल्ला होई घूमब? नहीं, ऐसन कौनो बात नाहीं है। जब मनई कहत है कि जे सयान बा उ जियाई के खियाई के बड़ा कई देहेस, तब जे छोटका छोटका बा उ आगे चले काम दे, बुढ़ौतिये तक को कमाबे के रही। छोटका छोटका कमाए, तब उनके से बुढ़ौतिये तक नल्ला होए के उड़ावे। का उड़ावत हैं? बहुत बौरान हौ। का उड़ावत हैं? एको रुपये घरे में लियाई देते न, हमरे से आपन नाई सोचिते, नहीं दुई जने सोचिते। अच्छा, तो का आज बड़किस दनकी हौ? बड़किस का करे बिगड़ी हौ? अलगौझी होए बड़की और तू चाहे जवन करा, आज अलगौझी कराए के रहब। अरे राम रे राम, आई हैं काली काली के पतोह हैं, पतोहा इतनी निक कराइन, हम तो इतना बखान करत रहे, इनके का जनी का होई गया, पता न कवन मन मोह लेहेस इनकर, पता न इनके मन में का भर देहेस कि आज ये दनकी हैं, केहू कहवई ना मानत हैं। अरे राम हो राम, हम ऐसन ना जानत रहे कि हमार पतोह बिगड़ जइहीं। इनके का जानी कवन नशा घुस गया कि कौनो कुछ घुसेर देहेन, कौनो भूत प्रेत इन्हें कह देहेन। इनके का होई गया, राम के कोप। करे हे? का हुआ है? कैसे नहीं बरबरो छिटकाए कैसे बैठी है? लाज लागत बा, अब तक लाज नाहीं लागत रहा। का भे? कैसन नौटंकी करे है? तो बार तोप, चल मूड़ तोप। हट के चले जाया, कहे अलगौझी करे, अलगौझी कह दी है। अरे मुड़वा तोप ले रे, दुनिया भरे के मनई देखत हन, काहे इज्जतिया ते हमार एकदम डाउन करत हई। केथक लजात ह मोटकू? देखत हई राम खेलावन संकटा भगेलू देखत हन। आँख बत लखबई करी है। तो मतलब इज्जत ते हमार एकदम कचरा करबी? कवन इज्जतिये रही तोप ले, तोप ले, तोप ले, ऐसे जिन कराई। हट के चला जाए, हट। न तोपबी? तोप ले। अलगौझी कराई ले, जैसे कहबा वैसे रहब। अलगौझी नहीं करब हम। न करबा? न करब। तो जा, ऐसे बार और खुला रहे। हाँ, तब ठीक, जैसे समझ में आवे कर, हम जाते हैं। जा, नदिगाड़ू, आज अलगौझी कई दिखाई। माई बनाई खियाई तब खइहैं।